हे भगवान, अब हम का करी, हमरे बहुत जोर थकाई लग गवा बा। अरे मोरे माई रे, करिहइयाँ एकदम टूट के जैसे भूसी होइ गवा बा है। अब एको परग हमसे न डोलाए। अरे बपई रे बपई, अब का होए? एके मनसेधू दहिजरा के पुतवा साँड़े अस, एक एक थरिया ओके तीन टाइम चाहे खाए बिदा। और करसी न बोरसी के, उ घरे क उर्दी जंगेल में डाले, उहे हाल भवा है दहिजरा के पुतवा के। का जानी कहाँ से हमार बियाह होइ गवा ऐसन दलिद्दर मनई के साथे। अरे मोरे माई रे, कुल काम हमहीं करे के पड़त है। मनसेधू रहे न रहे, कौनो फायदा नाहीं बा। अरे दादा रे दादा, एको परग हमसे नाहीं चलाता। हे भगवान, जल्दी समय हमरे घरे पहुँचाई देता। हमरे चक्कर आवत नाहीं, सिलेंडर वाले उलट गया पे। पहुँचाई दे जल्दी से, तोहे 1 किलो मिठाई चढ़ाउब, जल्दी पहुँचाई दे भगवान हमें अपने घरे। अरे माई रे, अरे, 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 गिरे, गिरे, गिरे। हाँ, संभारे रहा भगवान, संभारे रहा। अरे ललका जीजी, आज तू तो कहर ढावत हो, कहर। ए, चुप रह दखिनही, तो हाँ बोलत है। कौन कहर ढावत है ये? अरे ललका जीजी, कहे विश्वास न करबू, आज तू तो एकदम कटरीना कैफ के फेल कइ देत हऊ ललका जीजी। पर्स लिहे हऊ गुलाब के फूल वाला लाल लाल, जैसे ललका नाम वैसे लाल के पर्सवा बा, लाल के सड़िया पहिने हऊ, और मूड़े में गुलाबे के फूल लगाए हऊ, लाल लाल महकत है, चश्मा लगाए हऊ, टोपी लगाए हऊ। ए ललका जीजी, हमें तो बड़ा डर लागत हो। अयो, कथक डर लागत रे दखिनही? अरे ललका जीजी, हमके इहे डर लागत है कि बजरियन के मनइये तोहे देख के बेहोश न होइ जाए कि कहाँ से हीरोइन आइ गई, कैटरीना कैफ। अरे भक रे दखिनही, तो गजब मजाक करत है। अच्छा चला, ई कुल बात छोड़ा, पहले ई बतावा का का तू खरीदबू समनिया? अरे दखिनही, उहे सिंगार पटार के सामान घटा बा हमार। एके लिपस्टिक लेबे एकदम लाल कलर के, एकदम जौन ललका होत है गुलाब कलर वाला, वही लिपस्टिक लेबे। और बढ़िया आईलाइनर लेबे, मस्कारा लेबे, पाउडर लेबे, और बारे में सीरम लगावे वाला लेबे। ये कुल घटा बा है, चलते ये लेबे। आजकल जानबे करत है, ब्याह शादी के मौका बा है, तो रची सज संवर जाई, अबे उमर समय बा है। हाँ ललका जीजी, बतिया तो ठीके बा, लेकिन तू तो खुदे गोर अंगार बाहू, हीरोइनिन नइया, तो का करबू? क्रीम, पाउडर, लिपस्टिक उपिस्टिक? देख दखिनही, अब दिमाग मत खराब कर, बढ़िया से चल, अच्छे अच्छे, इतना बढ़िया मूड बा है, मौसम बढ़िया बा है, चल सामान उमान खरीदा जाए, फिर एकरे बाद खावा पिया जाए, चाट, चाउमीन उमीन, बर्गर उर्गर। चला चला ललका जीजी, हमरे मुँह में तो पानी आइ गया, चाट का नाम ले लू, चला जल्दी चला। ए, का भा ललका जीजी, कैसन रुक हो? अरे मोरे माई रे, हे भगवान, जल्दी हमार पहुँचाए दे घरवा, हमके पहुँचाए दे। गिर जाओ, हमरे चक्कर आवत है, एक तो कुछ खाए पिए नाई। हम सोचे चलते सिलेंडरवा भरवाओ, 10-5 रुपया बचा रहे, कुछ खाए पी लेबे, नाश्ता कर लेबे, कुछ नाई बचा। अरे मोरे माई रे, चक्कर आवत बिने खाए पिए सवेरे के निकली है घरे से। हे भगवान, भगवान हमके जल्दी घरे पहुँचाए दे। अरे दखिनही, आई हा देख अगवा, अगवा आई देख, ऐसन लगे जना बड़की जीजी हैं। अरे ललका जीजी, बड़की जीजी हैं ना, बड़की जीजी हबे किहिन। सिलेंडर उलेंडर लिहे हैं मूड़े पे, लगत गैस भरवावे गिन का। आई चला तनी त देखी। अरे मोरे माई रे, अब त अखियो ना देखात हमरे। कहाँ गोड़वा धरी, कहाँ ऊँच बा, कहाँ खाल बा है, किधर जाई, हमें दिशा ना पता चलता है। हे भगवान, हमार रक्षा करे हो। हम तो 1 किलो मीठा चढ़ाउब ना, कहे है हमार साथ दे दे भगवान, हमके घरे पहुँचाए दे। ना पहुँचाउब सही सलामत तो मिठाइयो ना चढ़ाउब, बताए देते। हाँ, हमके पहुँचाए दे। अरे माई रे, अरे माई रे, गिरे, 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 गिरे। बड़की जीजी, गोड़ लागत है। ए, के हो बहिनी? अबे हमरे गोड़े मुड़े मत लागे। अबे हमरे आँखी ना फरियात है। बहुत तेज थकाई लगा करिया है। एकदम थकाई मारी टूट के जैसे भूसी होइ गवा बा है। हम चिन्ह नहीं पावत है के हो बहिनी। हाँ, हाँ, बे आशीर्वाद जिन ला। आशीर्वाद देवे ला कंडीशन में नहीं बाई बहिनी। अरे माई, अरे माई रे, अरे दादा रे। हाँ, हाँ। अरे बड़की जीजी, कैसन तू कपारे पे सिलेंडर लाद के लेके गई हो? और कहत हो गिरी ना, हमें चक्कर आवत, आँखी नहीं दिखाता। हैं? ए बड़की जीजी, पगलाई उगलाई गई हो का, हैं? मेहरारू के जात होई के बतावा, 15 किलो तू सिलेंडर लाद के लेके टहरत हो, चक्कर में आयत का है? ऐ का करी बहिनी, हमें शौक नहीं लगी सिलेंडर कपारे पे लाद के टहरे बिना। माँ मजबूरी में मजबूरी रानी लोगी का बताए। कहत दुनिया जाने, ना कहत केहू न जाने। ऐ का बताई बहिनी। पहले ही बतावा, तू ललका दखिनहा हो ना? हाँ? हाँ बड़की जीजी, हम ललका दखिनहा है। चिन्हत नहीं हो का? अरे बहिनी, आवाजिया से तो चिन्हत है, लेकिन अखिया से नहीं देख पावत है। अखिया से आन्हर हो चुकी है। भूख के मारी, पियास के मारी एकदम थकाई लग गवा रानी। अखिया नहीं फरिया, चक्कर आवत है। पहले ई बता बड़की जीजी, बड़े जने कहाँ बहन? अब तो हमरे पितकोपे चढ़त है। हैं, नहीं तो मनसेधू का जनी कहाँ बहन, तू मेहरारू होई के सिलेंडर लाद के कपारे पे लेके चली हो। अरे बहिनी, उही कुल का तो झंखनिया बा। दहिजरा के पुतवा सुनत रहा होत, कौनो करसी बोरसी के रहा होत, कौन बतिये रहा रानी। हाँ, का जनी कौन अगुआ दहिजरा के पुतवा हमार बियाह कराए देस, ऐसन दुष्ट मनई से। खाली तीन तीन थरिया खात है दिन भरे में, और मोटकी भैंसिया हमें नियर आवत है। अरे दादा, अरे दादा। अरे बहिनी लोगी, तू सब कहाँ जात हो? हाँ, कहाँ जात हो? अरे बड़की जिज्जी, हम सब जात रहे बजारे, सिंगार पटार घटा बा ना, त उहे हमके जाई ले ले। जा जा बहिनी, जा जा, तू सब सिंगार पटार कर जा, सजा संवर जा। हमरे किस्मत पे तो सिलेंडर ढोब लिखा बा है, बरधा भैंसा नहीं खटत है रानी लोगी, चक्कर आवता। त अरे बड़की जिज्जी, तो कुछ खाई पी ले होतू, नाश्ता पानी कर ले होतू, तो लेके आई होतू। बतावा, सबेरे गई हो, बज गवा 11-12 बजत होए, और तू सिलेंडर लाद के चली हो, तना चराइन घामे में, चक्कर नाहीं आवत का है? अरे का बताई ललका दखिनहा बहिनी, हम बजारे जाए भला बिना खाए न लौटी। हमरे लगे फुटही कौड़ी नाई रही बहिनी, सोचे रहे 10-5 रुपया बचे तो चाट ओट खाए लेबे, अच्छी पानी पी ले, तो कुछ नहीं बचा रानी लोगी, का करी? वैसे आवत है छुच्छे, कपारे पे लादे है बोझा, हमरे तो चक्कर आवत ही, तो गिरी न जाए। तो कहो बड़की जिज्जी, चली घरवा पहुँचा दी का हमने? ए नहीं रानी लोगी, जा जा तू सब बजारे जा, जा जा खरीद ला, घाम हो जाता, सिंगार पटार, जा खरीद ला जा। अरे बड़की जिज्जी, तोरे चक्कर आवत, कतौ लई हो के गिर गयो गड़हा ओढ़ा में, तो का होए, हाथ गोड़ टूट जाए, एक जगह मनई हो जाबू, तब के करे तोहर कमवा धमवा? अरे रानी लोगी, तू सब टेंशन जिन ला, हम भगवान के मिठाई चढ़ावे बिन कहे है, वो हमें गिरे न देही। हाँ, कहे हमें गिराया जिन, तब तो 1 किलो मिठाई चढ़ाओ, अच्छे अच्छे हमें घरे पहुँचाए सही सलामत। और अबे तक गिराए नाई हैं, अबे तक संभारे हैं। हाँ, तो टेंशन मत ला, जा जा तू सब बजारे, हाँ, जा जा। ए ललका, ए दखिनहा बहिनी, अगर पैसवा बचे तो हमके फिर चाउमीन लेते आओ एक पत्ता रानी लोगी, हम पैसवा दे देब घरवा। चला अच्छा ठीक बा बड़की जिज्जी, जब इतना कहा हो तो लेते आओ, चला ठीक बा। ए जा रानी लोगी, जहाँ रहा सदा सुखी रहा बहिनी, धन दौलत से भरी रहा, सदा सुखी रहा, जा जा। ए, देखा था भैया बहिनी बाबू लोग, देखा था मोटकना के, अपने लगे फुटई कौड़ी नाई रही तो दूसरे काथिन चाउमीन लेते आई। ई मोटकना ना कम नाई बाहिन। बड़े जने गलती नाई होई, नहीं गलती हो, वो कहे होई दा भरवाई लिए पैसा दे, ते पैसा बचाए मारी अपन पैदल गई है, तब चक्कर आवे लगा बिने खाए पिए। तो भैया बहिनी बाबू लोग, हमरे चैनलवा के नाम है बनवारी काका टीवी। भैया बहिनी बाबू लोग, हमरे चैनलवा के सब्सक्राइब कर ले, सपोर्ट कर दे भैया बहिनी बाबू लोग। तो दोस्तों, मैं आज कैसी लग रही हूँ कमेंट करके ज़रूर बताइएगा, और हमारा वीडियो पसंद आए तो लाइक शेयर कमेंट ज़रूर करिएगा, और हमारे चैनल पे अगर आप नए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा।